अरे दादा हो, अरे राम हो। ए भैया जोकरा। हाँ दादा। अरे भैया, जाती है चौराहा पर से, टंकी पर से उ ले होगी। दू ठो गोली ले आ भैया। गोली? हाँ, बहुत जोर तबीयत खराब बा। ठंडी लागत है का? बहुत जोर। आधा देहिया ठंडी मांगत, आधा देहिया गर्मी। तो जाई, का बोलते हैं, से बहुनान से ले, हत्तर बड़ा रहा था, डिब्बा में तो 300 ग्राम आवे। वो का रहा था? और गत्ता में आवत है, हत्तर बड़ा रहा था। तो वो कौन काम में आवे? सिरप हुआ? पक्का पी लिया, ठंडिया नहीं लागे। बक ससुर ने क्या कहूँ, बंटी बबली तो नहीं कहते? हाँ, हाँ, वह कहा। बाबा, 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 बाबा। जा, ले, पैसा ले। जा, वो लेके आओ। दू गोली ले लिए। हाँ। ओकरे बाद में जल्दी लेके आ भैया। बहुत जोर जोर से बुखार बा और दर्द बा। हाँ। जा, 5 रुपये लेके आ। 5 रुपये कहाँ, जल्दी आ। अरे दादा हो। ए भैया। हाँ? भैया, हमें दादा कही ना कि 5 रुपये गोली ले आओ। अरे दादा, गोली का करे हमरे? अब पता नहीं चली है कि गाड़ी नहीं है ना, हम दियो लेके जाई हम। अब ये उम्र में गोली करी है? का जानी का करी है? अब कहीं ले आओ, तब जाए, तब लेके। रुको। ये कह दिया वो। और का माने, वैसे फिर मिला था? मिला? 10 ठो मिली। 5 रुपये दे तू। हाँ। गुड़िया खेलबो? चलो, आ जाओ फिर। चलो, अरे वाह, तोहरे लगे है? हाँ, अभी बाहर है मेरे पास। हाँ, आज तो बढ़िया बढ़िया मर्तन धरे हो। सब कहो। कि रवो धरे हो। हाँ। आ जाओ फिर। चलो, आओ। आओ। चलिए, खेल लिए। पैसवा मिल गया, गोलियों मिल गई, जीत लिया। अरे दादा भाई, 5 मिनट में भाई ओका भपै नाई की। अरे कब कहे का है, तो थोड़ा कह कि जा भैया गोली ले आ तू। अब तक तो हमें आराम हो गया, देखो बताओ। बाबा बाड़ी भाई बा, एकलौता पूत है। अरे दादा हो, गोड़वा फाट जात बा, गोड़वा टूट जात बा, बताओ हम का करी? अरे दहिया अलग होत बा दादा, बताओ। अरे दादा हो, हाँ, यह जरा का था, अब का करी वो का? अब बताओ ही है। अरे दादा, ठीक है, देखी कहाँ रह गए। यही टंकिया पाँच पर ना आ पाई। अरे दादा हो, हाँ, अरे दादा ही, को डंडा वो नहीं पाया। मिला है पर साधु तो घबराई। बताओ ही है, पाँच पर ना लोग के आए। हाँ। आई जा। चलो, चलो, ये हो गया। ये बगिया में, वही बगिया में। हाँ, हाँ। ये सफाई वफाई। चलो, ये बनाओ। चिक्कन यही बनाओ, यही बनाओ। चलो, गुच्ची मारो। रुको, रुको, हम आए। अरे, हो गया, मारते। चलो, आ जाओ। लगाओ, ए, ढाई। रुको। हटो, बस चिन्हवा पार दियो। चलो, आओ। धरो, धरो। पहले हम चला। गोली पहले धरो। पहले हम चला। चलो। ये चिन्हा पारे हो ना? अरे, ठीक है यार, चलो। पारो, चलो, का? ए, अग्गा। दो ठो का फेंकत रहा? अरे चलो, उठा ले। बेईमानी किया। बेईमानी। नहीं, बेईमानी नहीं। चलो। ए भैया, दुग्गा है। तीसरा हो, तीसरा हो, दुग्गा है। चलो। हम अग्गा बाटी नहीं मानब हम। अरे, ये हमें थोड़ी काम होता है। कहे थोड़ी होता है। रुको। बताओ, कौन मारे एक बार? वही यक्का मारो, मारो, यक्का मारो। यक्का मारे, दुई मिली। अरे, वही कौन लेके जाऊंगी, ठीक है, बताओ। अरे, एक बताई तो। हाँ, हाँ। बाद में बेईमानी ना करो। नहीं, बेईमानी नहीं। वही कौन मारे? मार, मारो, वो जो कौन लेकर? वही मारो। वही मारो, वही का। हाँ। हाँ। अरे, यार, नहीं लाग। नहीं जाओ। चलो, तार दान है, तुम चलो। हमारा धनिया कब आई? एकरे यहाँ रही तो डाँड़ा ले एक बार। हाँ। चलो। पहले पाँच गोली डाँड़ा दो। पाँच गोली डाँड़ा दो। वो काहे भैया? अरे, चलो, बारी हर बार। चलो। हमार धनिया। हाँ, लो। चलो, वो बाद में दे दे, बाद में। नहीं, बाद वाला काम नहीं, बाद वाला काम नहीं। बाद में लियो। हाँ, ये भाई लो, भाई लो, भाई लो। दियो, दियो। दियो, दियो। हेलो। मार तो गोलियां खत्म हो जा, तो ये सब बेईमानी करता है। हाँ, बेईमानी करता है। तो गोली ऐसे जीत के ले जाके दुकान बेचे करती कि ऐसे ही खेले। कौन मारी? तू ही अगली मारो। ए, अरे, बच गया, बच गया, बच गया। मेरे एक कट्ठू बचा कुली और हार गया ना, हम डरवे भरी तो है। तब ठीक से खेलो ना, चलो। ठीक से खेलो। और अभी करती आई है, कुल लेके जाए दुकानी पे। चलो, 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 चलो। अब की लेके हम भाग लिए, अब कुल गोलियां नहीं दादा, हमरे मरबो कर जाइए, कहिए कि कहाँ लेके गोलियां ना आया। यार देखो, डाँड़ा दियो। डाँड़ा दो। डाँड़ा दियो। अब यह एक ठो बचा। डाँड़ा दो, डाँड़ा दो। डाँड़ा दियो। उठाओ। अरे रखा रहा, रखा रहा, एक ठो बचा भाई, ये रखा रहा, अच्छा। देखो, डाँड़ा दो, डाँड़ा दो, डाँड़ा दो। एक, इतने तो बचा बा। हो, हो। रुको। ए, रुक, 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 रुक। क्यों रे? चलो, चलो, चलो। अरे, ये कौन एक लड़के मारत है हो यार? अरे दादा हो, अरे कौन एक लड़के को है? ए, अरे छोड़, छोड़, छोड़। ए, का हो गया, का हो गया? ये गोली हमारे लिए है। गोली? हाँ। अरे कौन एक लड़का हुआ है? यार, तो देखो, ये तीनों के लड़का हुए हैं। ई का करत रहे भैया, सा यहाँ का करत रहे? हम तब से दवाई खाती, मने हम परेशान है, तू गोली ले आ। और हमें आराम होई गो तब तक। हम अगोरी अगोरी के हम आवत है। गोली मार दो। हमार गोली दे। कवन गोली लाए है रे? चला वाला दादा ले है गोली, आज के सब जीत लिया है। अरे धतू तू, हम गोली कवन कहे रे? ला तो तनका। ओए! आलू गोलिया नहीं मरी। हमारा गोली, हमारा गोली। चाचा, मार, मार खाओ। गोलिया नहीं, गोलिया दे। मार, मार, मार। अरे राम हो, अरे दादा हो, हमसे चली नहीं जात बा। कहे रे, कर सारे कीटन का दू ठो गोली ले आ। अरे राम हो, अब हम का करी? हर साल भाग गए, पता न कहाँ गए, अब कहाँ जाई? उहे 500 रुपया धरे रहन, अब का करी दादा? अरे राम हो, ना चलत ही गरम पानी कई के नमक छोड़ के, अब मुड़वा पर से ठोप लिया, बाबू का करी? अरे राम हो, आराम होइ जाई भैया, का करी? अकलौता पूत है ससुरा। अरे का बताई साहब? पंचम भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। का हाल? कहूँ जात हो का? अरे जात रहे तनिका काम है। अरे भैया, ही चौराहवा तक का चला चल, चौरा काहे से हमरे तो बनत रहा खाना, हाँ। टलवा गवरा है। हाँ। बस वो कहे, अब 10 किलोमीटर चौराहा भैया, हम पैदल ही साइकिल लिए चलते यार। देखो भाई, हम बहुत जरूरी काम में जाते हैं ना, वो फलाने के, वो दक्षिण गंगा में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उन्हीं के अभी नया नया स्प्रेयर लगाए हैं। हाँ। जाओ, तुरंत चलवा दे दिया है। लाइन है का? हाँ, नया लाइन है। अच्छा। जाओ, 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 जाओ। जाओ, चला देर ना करो। हाँ, हाँ, जाओ, सुबह टाइम बनाए, भाई, केहू दूसरे के हमारे तो पैबा नहीं करबो। का बताई भैया, मिल जाई? हाँ, तुरंत मिल जाई। का भरे, का भरे, का भरे, तो का भरे? हैं? देखो नहीं बोलत बा। का भाई आखिर तो? उनके घर गए हन मारी न फलाने। तू काहे गए रहे उनके घर? कोई पंचम जात रहन, टलवा नाहीं रहा, खबुआ करती, वराई रहा, टलवा जात रहन, टला न पंचम से कहन, "भैया बैठा न साइकिलिया पे।" हाँ। तो कहीं चला जाओ, फलाने यहाँ हुए गड़हिया घर लगा जो घर आबा, कहीं चला जाओ नहीं यार, भाई का बोल, 2 रोज मशीन लाइन है, और वही नहीं अल्लाह आओ। करे सारे तो का इतना नाहीं पता रहा भाई, 2 रोज भाई उनके बियाह बा। हाँ? तो सारे बोतल लेके पहुंचा रहे, अरे पतुआ लाइन है, समझो? और के यहाँ मने मशीन लगाए हैं, वो दिना गए, वो गए रहे हो है, और पुड़िया तूर के आए, वो आधी रतवा का है, पता नहीं तुम्हारे ध्यान बा? हाँ? पूरे कोल्हू लगाए हैं। पंचम कहीं तो हम का जाने कि का, कहाँ कम का थोड़ा लाए हुई है। अरे ससुर गिलासा लेके होते हो, तो चना मिर्च लिए होते हो, मौली में सीधा लेके होते हो, हुक्का पाए होते हो, और तुम्हें भाई यह नहीं पता रहा। अरे अब गए होते हो, तेल ले आए होते हो, हम तो अगुवरी था कि मैंने खाना होई गए वही, और वही तू दौड़त हो तेले खाती, चलवे तुम्हें नहीं मिलत बा, हुर गयो बढ़िया बा, ठीक कही केहन। अरे पंचम तुम्हार हुरिन नाहीं, वनहु, वनहु हुरे होते बढ़िया होत। हाँ, तो बोल। ठीक बा, तब हम मुँह जा पंचम से बदला लिया, देखो चाहे। कवन बदला ले लेबो तू? हाँ, जाओ। हाँ। तब, तब। नहीं भाई, तुम्हार जौन है, जैसे बाबा बाड़ी भा, वैसे बढ़िया भा तुम्हार। वह दिन मने तबीयत खराब रहा, हम कहन जा भैया दू ठो गोली ले आ, और इनके ससुर के जौन हो गए है, जौन अकेले वाला गोली ले आए हैं। जहाँ जाता तहाँ हुरी जाता है ये, जहाँ होता तहाँ हो। आज गए हो, उनके कहे से हो, चला गए उनके यहाँ तेल आना, मने ये नहरिया में नाहीं ले पाए रहे तेल, वह गए तो वह हुरी गए। अब इनके पीछे पीछे हम दौड़ दौड़ पीठ रोपी, जहाँ होता तहाँ ये मार जाता है। का बताई अब हम इनके, अरे जैसे अकलौता है ये चतुर, बहबा बाड़ी भा, अब का करी हम, का बताई अब हम, कतना हम इनके आगे पीछे लाग रही। ए, पंचम भैया, जय राम। जय राम, जय राम, कहो हाल? और हमार हाल ठीक है भैया, अपन हाल कहो? हमरो ठीक बा। वो जो तेलवा मिला रहा? अरे भैया, तेलवा पछे है, तेलवा तो नाहीं पाए हैं दोसवा। हाँ। लेकिन बैना मिला रहा खूब गदेरे। खूब मिला ना? हाँ, है। साइकिल मिला होई? एक तक, एक तक ढोर ही रहा। हाँ। बतासा रहा हूँ, काव काव के तिरपनिया खजवा। हाँ, हाँ, अरे हाँ। भैया, हचक के दे रहे नार। सही? हाँ, हंसत आए हैं घरा। घरा हंसत आए हो? हाँ। हाँ। तेलवा नाहीं पाए, लेकिन भैया, बैनवा पाए रहन। हाँ, और का हाल चाल? और सब बढ़िया बा? हाँ। लड़के पड़के सब ठीक है? सब ठीक है। तो कहाँ घूमत हो? यह देख खेते भैया ना, गन्ना कम कर जाए, तो गन्ना तूरे, ये नील गई है, कुल खात रही। ये खेतवा पर है। तो वो कुकर उकर बा का हो? खाना बनत बा का? हाँ, यही घर में बनावत है, सीटी दिया था कुकर। अच्छा, नहीं गैस नहीं निकलते यार? ना ही गैस ना ही निकलते। अब हम चलते ही घरे, हाँ। तू लमाता हो का? अरे जाए बाजारे तक। अच्छा जाओ, तू चला जाओ, हम जाते ही घरे। ठीक है, अच्छा। हाँ, जाओ भैया। चलिए हो, वो देखो, ये तो हो ये निकाल दे। ये साल जोकरा रहा ही खड़ा रहा, हाल चाल पूछत रहा, और हो या कुल निकाल दे, बताओ हाल। वो देखो, पीछे खोल दे भाई, मार साल मिटा दी। हाल चाल पूछे के चक्कर में मार कुल हवा निकाल, बताओ इतना दूर बाजार जाए घूमने, अब पहले जाए घूम पे हवा भरी। इज्जतदार मार बिगाड़ दे कोई काम। अच्छा मिले कहूँ तो बताई थे ना, वो का बहुत होशियार बना था। ए जोकर भैया, ए भैया। हाँ भैया, कहा। तनिका गड़िया दे तो यार, चला जाए बहनान तक। हम जाए थे, बहुत इमरजेंसी है भैया। अरे बस गाड़ी 5 मिनट में आए। हाँ? 5 मिनट। गाड़ी ना दे पाई भैया। अरे भैया, मान लो, पर हम जात भैया से। अरे जा तो ठीक बा, लेकिन तुरंत आए बा। तुरंत? हाँ। अरे इतना जल्दी ना आई जा। अरे गए ना, तुरंत आए। यक्के सामान लाओ बा। हाँ। हाँ, बहुत जरूरी बा। दे तो। सर, जाओ तो तेल वेल डराई दियो। हाँ, हाँ, पक्का। जाओ। कल आराम, डराई दी। आराम से, अरे, कम से कम दे जाए, कम है तो कम से कम 60-70 रुपये तेल, 250 रुपये डराई। 100 रुपये डराई दे, ठीक है। 100 का डराई दे, ठीक। हाँ, और जल्दी लेके आओ भैया। ठीक, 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 ठीक। का होता है, तलवा खत्म हो गए, फिर रुपया ना ले, घर बुला ले, घर ही रुपया। अब आज ये बताए जब ना आए तो बताई ना चला भाई। ए जोकर भैया, कहाँ पे हो? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। हो, मोटरसाइकिल खड़ा कर देना वो। अच्छा भैया, चलो डराए। हाँ, हाँ, 100 रुपये डरा रहे हैं। ठीक बा, ठीक। हाँ, ठीक बा। ठीक है, तो हम हो जाए वाला है। हाँ भैया, ला हम हो जाए अब। आई गए, समय से पहुँची जाए, नहीं तो कुल बड़ा दिक्कत हो जाए। का जाए? और वो बच्चे चली चली कर, जिनको ना, जिनको ना। चलो, डराई ना, इसका चलो, डराई। ओ देखो भैया, चलवे नाहीं डराई, का चूतिया बनाए खड़ा करके चला खड़ी आई के। अच्छा, अब हम समझा, ये बदला लीन है ना, जब नहीं पैदल किए रहन, हम कहा साइकिल खवा काढ़े रहन, तो ये पैदल गए तो नते हमार गाड़ी लेके गए तो तेल नहीं भराई, तो इसे बनहु पैदल कही। ठीक है, नहीं पैदल के, हम पैदल के फिर पहाटब पर यह कहियो, वो हमसे ढेर चक्कर ना आए। अब जाते लाई दुकानी पर से दुनिया।